जय राम, अवधी प्रादेशिक समाचार में आप सबके स्वागत बा। आज के अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से बा। 155 देशन के जल से राम मंदिर के होए अभिषेक। आज अमेरिका के 14 मंदिर और 12 नदियन के जल भी शामिल। यह साल हर आठवें दिन एक माफिया कइ गा ढेर, 6 साल में सबसे तेज। प्रयागराज में 58 दिन में नौ मौत, तीन निशाने पे। उत्तर प्रदेश बना एनकाउंटर स्टेट। अतीक के तीन हमलावर जहाँ ठहरा रहन, वही होटल के ग्राउंड रिपोर्ट। 2200 रुपया वाले एग्जीक्यूटिव कमरा में रुका रहन, आईडी ना दे रहन, कौनो चौथा आदमी बुक किहे रहा कमरा। अलीगढ़ में नगर निकाय चुनाव के रैली में लगा पाकिस्तान जिंदाबाद के नारा, सपा प्रत्याशी करत रहन जनसंपर्क। कार के बोनट पे 4 किलोमीटर तक लटकाए गए कैब सवार। इंटीरियर डिजाइनर के कार में टक्कर मारेस, फिर ड्राइवर के पीट के बोनट पे लटकाए देस। युवक के कपड़ा उतार के पीटे के वीडियो वायरल। अपने शादी कार्ड बांटे गा रहा मेरठ, पांच लड़कियन गाड़ी में मारे टक्कर, फिर मारे लागन। मुख्यमंत्री योगी कहें, पहले नौकरी में भाई भतीजावाद, जातिवाद रहा। लखनऊ में यूपी माफिया से जकड़ा हुआ रहा, कहें अब इनकर सब कौनो भविष्य ना बचे बा। राम मंदिर के पड़े लाग बा छत, 80 परसेंट काम पूरा। नई फोटो सामने, रामायण के राम अरुण गोविल किहन दर्शन, कहन मोदी जी जैसा कौनो नहीं। प्रयागराज दक्षिणी सीट से विधायक और भाजपा सरकार में औद्योगिक मंत्री नंद गोपाल गुप्ता नंदी के बयान, भाजपा हमरे खिलाफ साजिश होत बा। सपा नेता रईस चंद शुक्ला के पार्टी में लेस पहले हमसे ना पूछी के। सपा नेता रईस चंद शुक्ला मंत्री नंदी के खिलाफ शहर दक्षिणी सीट से चुनाव लड़ा रहन। सोशल मीडिया सीख के फ्लाइंग ऑफिसर बने ऋषभ की कहानी। इंटरव्यू के दौरान दादा खोए देहन, मौत से पहले अस्पताल में बांटे रहन मिठाई। पत्नी संदिग्ध मौत के बाद लाश लेके पति फरार, तीन थानन के पुलिस महिला के लाश ढूंढत बा, मायके वाले हत्या का आरोप लगायन। 86 IT ITERs भूखंडन के जारी नोटिस, नोएडा में निरस्त हो सकत है आवंटन, प्लानिंग करत बा सर्वे, नाय हासिल कइ पइहें फंक्शनल सर्टिफिकेट। मुख्यमंत्री योगी पश्चिम से करिहें निकाय चुनाव प्रचार के आगाज, 24 अप्रैल के सहारनपुर, शामली, अमरोहा में जनसभा। स्टार प्रचारकन में योगी सबसे टॉप। अक्षय तृतीया पे गोरखपुर में 50 करोड़ की खरीदारी, शुभ मुहूर्त में खरीदारी की उमड़ी भीड़, कार और बाइक भी जीते के लिए मिलत रहा ऑफर। रसोइयन के ड्रेस कोड बिना जारी भे 5 लाख के धनराशि, 900 रसोइयन की कई गए चयन, अब यूनिफॉर्म में आवे के होए। गाजीपुर के ई खबर। वाराणसी में राजनीतिक दल लिहन ईवीएम के जायजा, ईवीएम से होए महापौर पार्षद के चुनाव, एनआईसी में बताए गए बारीकी। आज के प्रमुख अवधी प्रादेशिक समाचार कुछ ये प्रकार से रहा। अपन अपनन के ख्याल रखें। अगर हमार पढ़ी न्यूज़ आपके अच्छी लागो तो अपने इष्ट मित्रन से जरूर शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद। जय राम।